का रे चिथरुआ, बैठे बैठे सारे ही पाद दिहे। पूरा गाँव में पूरा थाना हिलाइ दिहे सारे, पाद के गंधवाइ दिहे सारे। पता नहीं कब खात है, मुरई सुरई देख के आवत है सार खाए, जब देखा तब पादत रहे भौंय भौंय। नाही बाबूजी, ई त हवा इधर उधर से चलेला, ई त हमरे लगे साउंड सिस्टम बा, बेस खोला, अब बम से मारा। अरे तोरा पदला से तो मुर्गा दाना छोड़ के भागल सारे। तोरे पेटवा में बम फैक्ट्री खुलल बा का? बाबू, ई हमार टैलेंट ह। अगर गांव के मेला में पाद प्रतियोगिता होई, त चिथरू गोल्डन प्ले बटन जीत के जरूर लियइहैं। सबर करो। अरे चिथरुआ, एक बेर अउर अगर पदबे न, त खटिया पे लेटाई के अइसन पिटाई करब, अइसन पिटाई करब कि जिंदगी भर पादब ना सरऊ, सीटी मारब भूली जाबा। ठीक बा बाबू, अब से हम ना पादब, अब से हम पादब साइलेंसर मोड में।